हम जात हई अपने घरे, पियक्कड़ऊ पी पी के आवत है, आँख दीदा फोड़ डरले है। अब हम आइब नाई पिए डुडुआ अकेले। जो मोटकी जो, निकल जो घर से, दिखाए ना परियो मोटकनो भैंसियो, कान कहिया हम शराब पीत हैं, नहीं लौकत है। जाती हूँ जल्दी कौनो में। ए जिज्जी, हमहू चलब तोहरे साथवा। साइकिलिया पंचर बा, बैगवा ना रखेउ, नहीं तो साइकिलिया और पंचर होई जाई। हाँ दखिनहिया, चल तहूँ चल, चल पियक्कड़वा घर से भाग चला जाए, यहीं बनाई खाई अकेले, यहीं मेहरी के मुँह देखी अपने, जौन आया खड़ी रहेनी कुल सामानवा। तैं कहाँ रे दखिनहिया? और काहे तैं जात है? तैं ना जा, रुक जा, जाए दे मोटकी के। एके जाए दे, चर्बी चढ़ी गे बा खाए खाए। नाही दखिनहिया, हमार बात मान, तैं हमरे साथे चले, तोके यहाँ नाई रुके के बा, चल। नाही दखिनहिया, तैं ना जा, रुक जा हमरे लगे। तोरे खरती नीक नीक चीज ले आइब, तोका मेर मेर खवाइब, चाट, चाउमीन, समोसा। मोटकी के जाए दे। वहाँ जाई मोटकी, उहे दाल भात खाई, यहाँ चर्बियाई गईली है। सुनावत बा कुलहिन के खड़ियाई के आगे, आगे खड़ियाई लिहे बा, ओकरे बाद सुनावत बा दहिजरा के पूत। एकरे लगे रुके ना पियक्कड़वा के लगे, नाई तोसे बर्तन मजवाई दखिनहिया। बस चल, इतना जाने रहे। सही कहती हयू जिज्जी, चला हमहू चलब अम्मा के घरे, हमहू नाई रुकब। मान ले दखिनहिया बतिया हमार, रुक जा, ना जा। रोज चाट, समोसा, चाउमीन, बर्गर कुल चीज खवाइब तोके, तोसे बर्तन नाई मजवाइब। बर्तन तो हम खुदे माज लेब। का करे रे दहिजरा के पूते, का करे बर्तन माज लेबे तैं? अपने माई से मजवाई लिहे नाई, जौने नानिन किहे जात है बैठे वनही किहे खाई लिहे जाए जाए। जरते रहो, हमें कौनो फरक नाई पड़े वाला बाटे। जाती कौनो मेर पाक हुअत गाँव। चलो जिज्जी, देर हुअत बाटे, कहूँ साइकिल के दुकान मिली त पंचरवा बनवाई लिहा जाए, बैगवा तब तक मुड़वे पे लिहे रहो, नाहीं त साइकिलिया धरे लायक नाई बाय। हेलो, हाँ सुखे, कहाँ है? मार्केटिया में? तनी 1 किलो कहत रहेन वहीं से छेना लिहे आओ तो पार्टी करे के बाटे। हाँ, ले आओ जल्दी। हाँ चल, हम घरा पहुँचत हई, घरा आओ, पैसवा देत हई। अरे दादा, हम तो अब ना जाबे। बेगवा उतारो जीजी, छेना आवत बाटे जानियो। चलो खाए लियावा जाए, झगड़ा लड़ाई जाए भाड़ में। झिनकू के बप्पा, हम नाई जाब अम्मा इहाँ, हम तुहका अंदाजत रहेन है कि तू हमें केतना मोहात हो। अब हम जान गएन झिनकू के बप्पा, अब हम नाई जाब। चलो घरे चलो। आई गई मोटको ललचहियो लाइन पे। देखत हव भइया, मेहरारू के मनावे के जुगाड़ देखेव। अरे हमरे मोटकी के खवाई पियाई दे, अगर कहि दिए कि तू हमार घर कमवा करो, तुहका खवाई पियाई नीक नीक चीज, तो ई कुल कइ ढारी। चलो झिनकू के बप्पा, सबके घरे झगड़ा लड़ाई हुअत है, चलो। भैया बाबू, अगर वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर करें।